अरे भैंसी के डॉक्टर है यार। अरे यार, वो तबे तो हमारे भैंसवा के इतनी बड़ी बड़ी सुई लगाइन यार भैया। अरे, तुरंत कहाँ गए? लील गा परा है खेते में, कौनो पता नहीं चलती है कहाँ है। अरे, सुनात नहीं तुरन का, कहाँ गवा? अरे, ई कौन आटे चल रहा उधर? अरे, तोका बहने नींद आइ गे? हाँ? ए, कौन आई? का भा रे तोका? कुछ नहीं भैया, बुखार चढ़ी यार। अरे दवाई नहीं गया? हाँ? दवाई का होते लाए होते? हम कहाँ जाब, हमरे बुखार चढ़ी यार। अरे कहाँ गए नोना, अरुण हो? हाँ, आवत ही। यहाँ जल्दी। आवत ही। ससुर, इतना जोर बुखार चढ़ी है, दवाई नहीं गया लावे का? का हमका बताइन का है? तो ई का ले जाता? घास या। घास डावे जाता, एका? का भैंसा ही का इनके जोन घास देबे? लइए जल्दी गाय डाल के ले जा, दवाई कराओ। देखेला तो है। अरे ससुर, तोसे उठती नहीं, नहीं। लाइए जल्दी। अरे भैया, बुखार चढ़ी है। अरे बुखार बहुत जोर है, जल्दी आओ रे। करे कुआ कहाँ गा? ये लो कुसवा। का बा? जल्दी आओ यहाँ। का बा? तो इतना जोर के बुखार चढ़ी है, दवाई नहीं गया। पैसा हमके दे रहे का? पैसा नहीं रहा तो डॉक्टर को फोन कर दे होता, कम से कम और दवाई दे यार। हमरे लगे नंबर नहीं रहा। अरे देख, ओकरे महेंद्र के मोबाइल में बहुत नंबर आए, ले आओ, उठी लगाओ कोनो। हाँ, जा। डॉक्टर को फोन कर। सुन नहीं, इतना जोर के बुखार ये बताओ, सब जने हेमू हेमू घूमत है ऐसे, हैं? लाओ रे जल्दी लो कसवा, बहुत टाइम लगा होता है, इनका तबीयत बहुत ज्यादा सीरियस हो गया है। लगा जल्दी। एमा तो ढेर नंबर है, कौन नंबर लगाई? कौनो लगा दे, कौनो डॉक्टर नहीं है यार। ले लगावा एक की, कौनो। नंबर है, ऐसे लगावे आवता है। लगावा ना। डॉक्टरवा उठावते हैं। हेलो, हाँ डॉक्टर साहब। कहाँ हैं? गढ़ही में का करता है? अरे गढ़ही में कौन इलाज होत हो? गढ़ही में मरीज देखा था? गढ़ही में डिलीवरी करावत हैं गढ़ही में। अच्छा आवा, हेउ एक पेशेंट है, हेउ आवा, आवा जल्दी आवा। अरे आवा तू तो हम बतावत ही रस्तवा ना। ये कहती लालगंज के होते हुए ऐसे एक ठे नहर यह टेढ़ोई पकड़ा, वही नहरे नहरे के सीधा नहरे खील के चला आया, सीधा खड़ंजा पाई अब हमरे घरे पहुँच जावे। हाँ, हाँ, नहरे में है, नहरे में। हाँ, पेशेंट बहुत सीरियस है, जल्दी आओ डॉक्टर साहब। और गाड़ी होई पुले ला खड़ी कर देहा, नहीं कतौ गिर पड़ गया, तोहरा गोड़ हाथ टूट गए तो हाँ इलाज के करे। हाँ, जल्दी से आवा। हाँ, जल्दी आवा, जल्दी आवा। आवत है डॉक्टर। केकरे लगे लगाए है भैया? डॉक्टर के लगे लगाए रहे। गढ़ही में कौन डॉक्टर रहा थी? अरे गढ़ही में नहीं यार, कोनो पेशेंट देखा तुम हो माँ। अरे मेढ़ा मछली डॉक्टर रहा हूँ ये जो। डॉक्टर अजूबा के लगे लगाए रहे। नहीं यार। का भैया गढ़ही में डिलीवरी करावत हूँ मैं? अबे गढ़ही कोनो गाँव होए, वहाँ पेशेंट देखा था है वो डॉक्टर। अच्छा। हाँ, जा दोनों जने अपना काम देखा, हम इनका देखा था, डॉक्टर आवत है, उनका देख लिए आवत है, नहीं का तो गिर पड़ जाए, गोड़ हाथ उन्होंने उठा लिए, तो उनका जब दवाई की करे। ठीक है, आराम से पौड़ा रहा, रुका, हम तोरे बरे गरम कई पानी ले आवत हैं, हाँ, गिलास में, और डॉक्टर आवत है, हाँ, और ज्यादा हुआ जिन, पहले नहीं बता सकते, जाते हैं पानी लेके आओ तोरे बरे। जल्दी। हाँ, ओढ़ ले। तुरंत का दवाई करे, कहा तो ना जाइए। तो सार बहुत जरत है यार। ए, उठ रे, उठ ससुर। गरम कई पानी लाए ले, पर पीवे का जल्दी से। हाँ, पियो, उठ, उठ जल्दी। जरत है यार। हुआँ कहाँ पकड़ा किया? हियाँ पकड़ा है, जरत है बहुत। पियो का जल्दी। सासू जाना दारू आपका चढ़ावत है, पानी आ लाए। हमका मारा था, हम ना पियब जा, हम ना पियब। हमका मारा था, कोई ना, हमार तबीयत खराब है। हम डॉक्टर बुलाए भाई, अब एगो भैंसी वाली लगवाई थे चार सुई ना, सही हो जाते। चबिया ना, तबियत खराब, पानी ला दे, ससुर बहा दे। जा, आवत है डॉक्टर। कहूला? आवत है डॉक्टर, मैं तोहरे लगवाई था, घबरा ली। का रे? हाँ भैया। तोहन दोनों एको गोड़वारी के एको मुड़वारी चढ़ ले हा। कर ससुर अपना अपन काम कर। एक तो ओके तबियत ऐसे खराब है, ओकरे ऊपर चढ़ा जाता। चल। के ना, की नहीं, के। जो तनी तनी रहे, नहीं दवाई ले ली। हैरान करिए हम इनका। भैया। हाँ। फोनवा लगाए, ढेर देर होइ गया, डॉक्टरवा अभी नहीं आए। हाँ यार, एकरे बुखार बहुत जोर चढ़ी है, बेहोशी की हालत छावती है। और डॉक्टरवा यार अभी आए ना, फोन लगाए, पता नहीं कहाँ है। अरे यार, घर भी है आता है, मरीजवा नहीं देखाता है। दो तीन मनई घेरे हैं, हमका लगा लड़ुआ उड़ुआ यार बीमार है, चली देखी। वाह, लागत है केहू आवत है। डॉक्टर? हाँ। अरे, डॉक्टर साहब आ गया? हाँ, हाँ, आ गए। डॉक्टर साहब, पेशेंट हमारा देखा, बहुत बेहोशी खा अरे, हम एक अरे, एक नहीं, एक इलाज करा। अरे, हमार मतलब डॉक्टर साहब, इनके इलाज करा, बेहोशी की हालत छावत है। मतलब नहीं, इलाज करा जल्दी। कहा के मतलब, अरे, कहा के नहीं, इनका इंजेक्शन द्या कुछ। चार सुई लगाए दे डॉक्टर साहब। इलाज करा जल्दी, पेशेंट एकदम मतलब सीरियस है। लावा चार सुई भोगबे करी, दिहड़िया बनबे करी। इलाज होबे करे, भले होबे करे। अरे यार, डॉक्टर साहब कैसे अजूबा है यार, ये कान पकड़ता है ओकर। हाँ। अरे तो डॉक्टर हम एक तो है यार। अच्छा, पहले इलाज अपन डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। करा, करा, बहुत बेहोशी की हालत में। बुखार बहुत ज्यादा है। हाँ। ऐसा करा, एक जा रेड़े के पाती तोड़ के लेके आओ ढेर के तो। ए, जा, मैं जल्दी जा। जल्दी लेके आओ कौन। जा, जल्दी। बुखार बहुत ज्यादा होई के बाय करे। बहुत ज्यादा है डॉक्टर साहब। ऐसा करा, हाँ। एक जा नमक लेके आवा, देसी दवाइयाँ बता देते ही, और वही कह लो, अब जल्दी सही हो जाई एकदम। जाओ तू नमक लेके आओ जल्दी से, हम देखत है। बुखार ढेर होई के बा। डॉक्टर साहब, मुड़वा चढ़ गया है, काय बुखारिया? नहीं, कनवा ताई आई बा, मुड़े नहीं चढ़ी बा बुखार। हाँ, मुड़े चढ़ गया तो एकदम फिर पेशेंट काने ताई आई बा। पेशेंट हमारा। ओका चार सुई लगाई, फट से एकदम तुरंत सही हुआ। डॉक्टर साहब, चार सुई, ये का है? देखा ना, हमारे पेशेंट को ले दे ले। अरे नहीं हो, तुरंत भले होए, काहे डरात है? ले दवाई पकड़ा तो। दवाई यार। डॉक्टर साहब, ल्या। ये बहुत बड़ी ए, डॉक्टर साहब, ल्या। हाँ, तू मेरे को भाई मारा भाई। वो धरे के बाद खलवा रखबे। वो धरा था। खलवा। तुम्हें तो मंगाया है। अबे, हाँ। इतना बड़ा बोतल में सुई लागे दवाई देखा। हाँ, हाँ। डॉक्टर बहुत बड़वार चीजो ले है। सीधा कप्पा। डॉक्टर साहब, एमा कै दाईं लगाई हैं आप? अरे, दू दिहाड़ी के सामान अमाल आउ रखा। बहुत बड़ा बोतल आए का धरा आप। रखा, ओकर जिन छुआ तो। तो आए भाई है दोनों। हाँ, हाँ। एक कहती है, पकड़ एक हाथ, पलटी मार। पकड़ कस के। पकड़ा, पकड़ा, पकड़ा। तू आगे धरा, पकड़ हुआ। ए, ओके जा, मूड़ पकड़, मूड़ पकड़। पकड़ कस के। दबा के रखे। पकड़े रहा कस के। हाँ, ठीक है। पकड़े रहे, जोर से दबाए रहे। अरे, पकड़े रहे जोर से, पकड़े रहे। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, लाग गए। लाग गए। कटाई से खड़ा रहा। डॉक्टर साहब, और लागे। लगा दी का कियो? नहीं राजा, बच्चे खोले में वो था, वो है ना, इतनी बड़ी सुई है। अरे तो भले होई क्या है? हाँ, तो ठीक है, बस करा, राजा डॉक्टर। अबे पिराता है का? अबे पिराता है का रे? अबे तू क्यों लगवा दे ससुर? बहुत सुना। रेड़े के पाती ले ले। चुप, मुंह बंद कर। नमक ले ले। हाँ। और एका का कहा थी, मालिश करा पीढ़ी पर। और दे देते ही और घर की 100 रुपया का चार्ज अलग से लागी। 100 रुपया? हाँ। कै दिन रहे हमारे की? अरे जब तक भले ना हो जाए। अच्छा, ठीक है। आए, और कोहड़ौरी ले ले हा। हाँ। कटहरे के मुसरा ले ले हा। हाँ। नीम के पाती ले ले हा। हाँ। सब हम मिलाए के, हम कोई के दोनों टाइम, तीनों टाइम पियावा है का? सही हो जाए एकदम। हाँ। खाली रहा दे, हाँ। छोड़ अपना तन को पूरा फुल। फुल कर ले, हाँ, और जल्दी भले होए। अच्छा, ठीक है। ससुरन जी। हाँ भैया। कहीं तो भीड़ लगी है हो। अरे यार, कहो डॉक्टर राजू बा, जय राम। जय राम, जय राम। तू यहाँ कैसे आ गया हो? अरे फोन करे रहन, मरीज बीमार रहन है। इनका इलाज करत रहा? हाँ, हाँ। अरे अब बीमार रहन, ज्यादा सीरियस रहन है। पागल के माई घुस गया है, का तोरे दिमाग हुआ हमा? का भा? अरे भैंसी के डॉक्टर रही यार। अरे राम, तब तो हमरे भैंसवा कितनी बड़ी बड़ी सुई लगाइन यार भैया। अरे डॉक्टर साहब, का करत हा तू यार? अरे बुखार रही, ओए सुई लगाए, दवाई दे और का? भैंसी के डॉक्टर है तू, बताया नहीं पहले, एक आध मार डरबे तू, दवाई रेड़े तो तू इनका काहे बुलाया? रेड़े पाती देता है, ये मैं ढारकी देता है, कहा ढारकी पियाया या। हाँ यार, नमक वो रेड़े मोबाइलिया वही नंबरवा। अरे यार, फोन करें तो आए, का हुआ, अपने आए का? मोबाइलिया नंबरवा महेंद्रवा रखे रहा। तू बताए नहीं पाए कि हम भैंसी के डॉक्टर अरे हैं। बतावत है, जब मैं बोला ही नहीं देता तो का करी? नहीं, नहीं, ये 2 दिन में भैंस बन जाई है यार। अरे नहीं, वो बुखार देखा, बुखार कम अगर डॉक्टर साहब औकात में भाई ये बता देते, अगर हमारे गदेला कूदा तो भाई। डॉक्टर तो का हम का बताएं? अरे अब इलाज दे दी ना, 500 दवाई दे और अब डॉक्टर दिमाग ना खराब किया आप। 250 दवाई दे। अरे भाई, यही अब यार, इतना इलाज तो करे नहीं। उसका क्या सुई लगाया, क्या करे? हाँ, सुई लगाए है भाई। अरे, 500 ml सुई लगाए है, कोनो ऊपर नहीं लगाए। नो मरे वाली भाकेट नहीं लगा दे, नहीं तो ये अरे नहीं, अब तू चले जा डॉक्टर यहाँ से, निकल, चलो अस्पताल ले चला। अरे नहीं यार, 250 दवाई दे। अबे ते दूर आए तो चल। अब डॉक्टर अब चले जाए कहीं दिन। अरे कल ले चले अस्पताल ही, रही थी चल कि अरे नहीं, सही हो जाए। जा यार डॉक्टर, दिमाग ना खराब करे, बाहर रेड पाँच साथी। 250 दवाई दे बस यार। अब बाहर तो, निकाल, बाहर निकाल, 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 बताइए इनका। ले चल एक अस्पताल, चल भाग, भाग, भाग अस्पताल, चल, चल, उठा। ले चल अस्पताल यार, उठा, उठा, भैंसी के डॉक्टर बुलाए उठा, यार। उठा, जल्दी उठा। उठा, उठा। सुई लगवाए आए करे। उठा, उठा।